भइया, 20-25 लीटर पानी अड़ाइ के देही पे केकर भला होइ जाई, हम्मै यह बात के जवाब दइ दियो। तुहैं नाहीं पता है कि यह संसार के अंदर पानी के कितनी बड़ी किल्लत है? तो काहे में हम बेफालतू के इतना टाइम वेस्ट करी? हाँ, बताओ हम्मै। एक तो इतना जाड़ है, वही में ये मनफैला कहत ही रोज नहाओ, रोज नहाओ। अरे होइ गए 15 रोज, महीना भरे पे एक जून कब्बो घाम वाम होइ गए तो नहाई लियो। ये कहत ही रोज नहाओ, रोज नहाओ। बस बहुत होइ गए। अरे काहे हमरे जीव के पीछे लाग हो भइया, हम नाई समझ पाइत है। अब इहे बतिया वन्हे नाई समझौत्यो मनफैला के, धई के हमहीं के हूले हौ सब जने बिना मतलब के। मने हम कौनो डांगर घिर्राए है कि रोज सुबेरा वही नहाई लियई? बताओ, हम्मै एकर जवाब दियो। देखो पांड़े, इज्जत से उठ के नहाई लियो। जो बिना नहाए तू हमरे देही छुइयो और बिछौना किनारे आयो, तो जान लियो, हथवा गोड़वा हम मारि के तोहार देब तूरी, इहौ जान लियो। हाँ, न, बिना नहाए तो तू हमरे लगे आयो ना, नाहीं तो जान लियो कि तोहार आज अंतिम दिन रही। एक बात यह कान खोल के सुन लियो, तनिको मुलाहिजा करबे नाहीं करब हम, इहो एक बात सुन लियो तू। ई तो बात गलत है पांड़े जी, मने नहाए धोए से देह हलुक रहत है भइया, और मन प्रसन्न रहत है भइया। मने दूसरे खरती थोड़ी न कहत ही मनफैला, तोहरे अपने कत्ती कहत ही भइया, तोहरे भलाई के लिए कहत ही। मने यमहे तुहे नाहीं कोताही करे चाही पांड़े, जाओ नहाई लियो मर्दे, दुई लोटा नहाए से का होइ जात है? मने नहाए करती इतना तू बयम्मर नाधे हो, जाओ नहाई लियो। मन के खुशी के तो बात करो ना काका, जानियो, जैसे दूसरे के मेहरारुओ देख के हम खुशी होत है, मन गदगद होइ जात है, हरियर होइ जात है, लेकिन ये बताओ कब्बो देखे दिही है, कब्बो खुशी हम्मै मिले दिही है? ये वकरे बारे में तो आज तक ये विचार नाहीं करी कि अगर यही दूसरे के चीज से देखे से खुशी मिलत है तो एका कई लेवे के चाही। नहाए के मन खुश होत है। ई कुल बेफालतू बात हुए, हमरे विचार से तो एकदम बेस्ट हुए। पानी बर्बादी घर हुए, जानियो, साबुन के बर्बादी, समय के बर्बादी। और जब ई देह माटी के बना है, ते पे पानी डारे का फायदा? हाँ, का फायदा? यह बात के जवाब हम्मै दियो। तू मुँह बंद करबो कि यही चार आदमी के सामने अब तुहे पीटे लागी, मारे लागी अब तुहे। मेहरारू देख के खुशी मिलत है, आपन मेहरारू देखते ना है नास कटाऊ, दूसरे के मेहरारू देख के न खुशी मिलत बा। तनिका भर बाती कत्ती काहे बवाल नाधे हो पांड़े जी? नहाई लियो, मने नहाए से काव बिगड़ जाए वाला है? 5 मिनट के तो काम बाय। गरम गरम पानी आवत है नलका से, चार लोटा यह अलंग से, चार लोटा वह अलंग से, फट से नहाई लियो। होई गए नहान, केउ तुहसे पनियम थोड़ी न कहत है दिना भर बूड़ा रहो तू वहीं। जैसे तोहरे लिए हुई छोट बात, हमरे लिए जिंदगी मौत का सवाल है। जाने हो चिरौजी भइया, देखो यह जबरदस्ती है। पहली बात तो नहाए करती नंगा होना पड़ेगा, हमको वो मंजूर नहीं है, बिल्कुल हमको पसंद नहीं है। कपड़ा उतारना पड़ता है भइया नहाने के लिए। दूसरी चीज ई कि मैं दिल का कमजोर आदमी हूँ, मने अब्बे जाड़ वाड़ लाग जाए, हम खतम होइ जाई तो मने तोहरे लोग से होई, बताओ। यस है कि हम्मै अबहीं बहुत कुछ करे के है, बहुत से सारे झंडे गाड़ने हैं। जानियो भइया चिरौजी लाल, अबहीं हम खतरा मोल लेवे नाहीं चाहित है। जब होली आई, रंग वंग लागी प्रेम से, तब जतना कहबो उतना नहाई लेबै। मने तब नाई पानी के इतना किल्लत रहि जाई दुनिया में? पूरी गरमिया तू नल पकड़ के बैठा रहत रहो, काल कलौटी खेलत रहो, भुलाई गयो दिना। यस है पांड़े जी, तू सही सही मारे के बाजी है। बाती के मनई हुअबे नाई करो यार। अब काव कहि दियई, हमरे सब यहाँ से जाइत बाटी, नहाओ चाहे तो उधर ही परो, जाओ। एक बात और सुनत जाओ काका, जौ यह जाड़े में नहाए के निस्बत में हमरे देही पे हाथ लगाई दिही, तब आज पांड़े भी जांगर का इस्तेमाल करेंगे। मार गर्दा कइ देबे नकलानाथ के नानी के, तब ना बोले आयो तोहरे सब। ऐसन है ना मनफैला, जिद छोड़ दियो। जब ये नाई मानत है नहाए धोए के, तब जाए दो, जिद छोड़ दियो। हाँ, ये कोनो फायदा नाई है। रहाए दो, ठंडिया खतम होइ जाए दो, तबे नहाए लीहैं। यही इतनी बात कत्ती मारपीट ना कर डारो, संतुअक कइ लियो, जाए दियो। नाही काका, कहाँ से बतुआत हो? हमरे शौक लाग है न नहवावे धोवावे करती। लेकिन का करी, रजाई के अंदर ये जैसे हालत है, इतना बुरा गन्हात है कि काव कही तुमसे। रामो राम तुमसे बताई थी, रहाइश नाई हुअत। जैसे लागल नकुना के अंदर है, बार जर के राखी होइ जाई। यनके गंध सूंघी के हम मजबूर बाटेन, कौनो मेर के नाई बर्दाश्त होत है, नाई तो हम इनके पीछे नाई परी होइत नहवाए धोवाए के, इतना बुरा गन्हात है। तब बताओ हम का करी? तब मने हमरे कौनो शौक लाग है रजाई के अंदर घुसरे के, हैं? तू मुँह ओढ़े रहो, मूस बहरे रहिहैं। हमरे पास बहुत अड्डा है, बहुत जन के देहिया महकत है, जैसे कस्तूरी महके। माफ करो तू हम्मै, हम्मै जहाँ हम परा है, वही परा रहे, तो जाड़ा वराई जाई, हम नहाई लेबै। नाई, नाई पांड़े, ऐसे तो हम जाए नाई देब, चाहे तुहे आज बांध के नहुआवे पड़े, लेकिन तोहरे सारा देह के मैल आज हम छोड़वाई देबी हो, जान लियो। आज तोहरे शरीर के सारा मैल निकार के चाहे हम्मे आज झावा लइके रगड़े के पड़े। रहो तू, अब्बे मरकहवा भैया के लगे हम फोन करित हई, तू काव, तोहार आछी माछी नहइहैं। देखो, तब तो पांड़े जी तुहे नहवही के परी। अबहीं तो दुई चार लोटा नहाए के फुर्सत पाई जाबो, जब आए जइहैं तो पकड़ के झावा लइके तुहे रगड़िहैं, नहवइहैं, और नहाए के तो परबे करी तुहे। मने तोहरे सब हमार हित हो कि दुश्मन हो, भला भाई नहीं कहे। जाओ दादा, जाओ, तोहरे लोग अइसन अइसन बात बतावत हो, जाओ। जब ओखरी मूर पड़ा है तो पहरुआ गिनती का है? जाओ भैया, जाओ, तोहरे लोग जाओ। कवन गलती है? जाओ, हम नहाबे करब और का होई। जाओ, चला जाओ यहाँ से, चला जाओ यहाँ से, चला जाओ अब। तो भैया, वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतायो। बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब करो। हमरे जितने भैया बाबू बहिनी लोग हैं, वीडियो अच्छा लागे, खुश रहो, मस्त रहो। बस्ती कार्टून 706 को सब्सक्राइब करो और देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद।